और मैच देखे जा। हैं? हाँ, इनका जियावा बानर से जौन है, कुल लिया के जा, जौन है, इनका समझ में ना आवत है। हाँ। समझ में आवत है। देखा, इनका देखा, कैसे लाद के ले आवत है, जौन है, गिर पड़त है, जौन है, ठीक से बैठो नहीं पावत है, तू बैठा रहा। दवाई लिया आया, मारे आया? हम डॉक्टर खिया मारे मने लिया जात है कि दवाई करावे लिया जात है? हैं? पकड़ के, चिंता ना करा। पकड़ के लेके चला, इनका देखत है, ठंडी लाग गया है, जनात है, फालिस गिर गया है। बैठा भैया, बैठा। तोरे फालिस मार दे, सारे नहीं के। फालिस गिर गया है। बैठा। वो साइकिलिया गिरी रे। फालिस मार दे, यहाँ इनके लागत है। कामे नहीं कर। बहिरा डॉक्टर नमस्कार। हम अहिर ना वही लोहार अही। पता ना कहे बहिर डॉक्टर हुई गया हाँ। अरे बहिरा डॉक्टर नमस्कार। शिकार उकार हेरे यहाँ का कहता हूँ? यार तोरी बहिरी कहीं पता ना कहीं बहिरा डॉक्टर हुई गया हाँ। बहिरा डॉक्टर नमस्कार। अच्छा, अच्छा, नमस्कार भैया, नमस्कार। का दिक्कतिया है तोका भैया? अरे डॉक्टर साहब, बवासीर हो गया है, लैट्रिन जाए एक एक घंटा बैठा रह जाइत है। कबहूँ डायरेक्ट करवा लिहा का तू? पता ना कहे डॉक्टर है यार, दिमाग खराब करता है। उका चेक करे तो बताई फिर। एका कहाँ नहीं लगावत है? अरे यार, भुलाई गया रहे। एका अपने लगावा। ध्यान चली गए कतहूँ और। तनिक पिछवाड़ा घुमावा तो। निहुरा तनिक। छी, का तू खाए के आ रहा है यार, पादा गंधात है। जान तही हगत जात नहीं, एक एक घंटा उतरबे ना करत, का करी यार? यही आइके पादा करन तो का? जवाइयत रहे है। पूरा गंधवा दे हियाँ दवाई के लगे। हग्गा जवइया रहे। तो कौन दवाई लेबे? पिए वाली, खाए वाली, उकलाए वाली? कैसे डॉक्टर है? पिए वाली, खाए वाली, उकलाए वाली कौन सा दवाई है? अरे यार, जौन हम देई थे अपने हियाँ बवासीर वाले का। अरे बढ़िया दवाई जो ये सही हो जाए। सबसे अच्छी। हाँ, सब बढ़िया दवाई दे। दुई कवर देई कि एक कवर देई? ई का बा, दुई कवर और एक कवर का बा ई? मतलब एक कवर एक दाएं खाई ले है, हाँ। एक कवर दुबारा खाई ले है। अच्छा, ठीक बा। हाँ। ले। अब भभाए ना। अच्छा। हाँ। अब सही हो जाए डॉक्टर साहब। कौन खसी? अब पगले है का डॉक्टर वो साहब? अब तुरंत कहा था खसी खसी करे यार। ले दवाई। पता ना कहीं डॉक्टर दिमाग खराब करे आता है। पैसा निकाला। डॉक्टर साहब पैसो घरे भूल गई। आ? पैसो से बाद में ले हा। भैंसा ना मांगे पैसा। अरे पैसा तो बाद में दे डॉक्टर, बहिरू डॉक्टर। कौन बाग में? दिमाग खराब करे बहिरा डॉक्टर। अच्छा तू जा, तू जा, पैसा कल दई दे, हाँ? हाँ ठीक बा, दई दे पैसा। हाँ जा। नमस्कार बहिरा डॉक्टर। फिर कहा नमस्कार, नमस्कार, जा। नमस्कार। नमस्कार, नमस्कार, जा। अरे भाई रे। अरे भाई। डॉक्टर साहब नमस्कार। कुछ कहा का भैया? डॉक्टर साहब नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार। और भैया का दिक्कत यहाँ है? हमरे मलेरिया बुखार पकड़े बा। तोहन डॉक्टर बन गया होता, तोरे मेहरिया बुखार पकड़े है। मेहरिया ना, मलेरिया बुखार पकड़े बा। अच्छा, मलेरिया बुखार? हाँ। अरे यार, कैसे मालिक मनई यहाँ इतना दूर से आए, मना छिकर पा तो का हमरे कुर्सी छिकर कान? छी, मारा गंधवा दे एकदम यार। तू दवाई ले भाई, तू जाता है यार। कुछ से करके धो देबे एकदम तू यहाँ। लावा चेक कर दी तो है आलस बुखार। चेक कर दिया। हाँ। No, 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 no. अरे, ई धई दे हमरे बेंचिया पे, हैं? और तोका जगह ना रहन है? और पहले आई ना पाया। पता ना कहाँ कहाँ से मरीज आई जात हैं। बैठा, तोका दवाई देई पहले। तोका दवाई हम ऐसे देत ही, एक आगे खाई लिहा, एक पीछे से खाई लिहा, हैं? ई कैसे डॉक्टर साहब? कुछ कहा का? हाँ, ई कैसे खाई? आगे से कि पीछे से? पिछोड़वा में ना कहा ते खाई ले। हाँ। मुहना से। अच्छा, मुहना। एक आगे, एक पीछे। अच्छा, अच्छा। हाँ। यह दुई गोली परफेक्ट है तोरे लिए। ले, पैसवा। रुका डॉक्टर साहब, देखी त। कहाँ घुसी? घुसी ना, रुका देखी त। कहाँ लिखब्या? पैसवा देखी त, बहिर वाला डॉक्टर है, तो का कही? तू पैसा लाया है? हाँ। दे फिन। डॉक्टर साहब, पैसवा भूल गए। भूल गया? हाँ। आज उधार ना करब। अरे यार डॉक्टर साहब, कहले कल लाइके दे दे। का लाल? अरे पैसवा कल लाइके दे दे। चला ठीक है, परसों देबे ना? हाँ। हाँ, चला ठीक है। ठीक है डॉक्टर साहब, चली? हाँ, का? चली? हाँ, चला। भैरू डॉक्टर नमस्कार। कुछ कहा का? हाँ भैरू डॉक्टर नमस्कार। नमस्कार। का भा बा तोहरे? गइया के बछवा भा बा। बछवा? हाँ। तू का करे आया हा? हमार पेट झरत बा, खल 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 खल, खल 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 खल। खल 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 का बा? झरत बा, जैसे समरसेबुल बहत बा। पाइपलाइन तोहार ढील होइ गया एकदम। हाँ। ओके दवाई दे बढ़िया। का खाए रहे भैया कल? मछरी के पचौनी खाए रहे। मछरी के पचौनी का भाई? होत है मछरिया में। तबे गड़बड़ान का पेटवा तोहार? हाँ। अब भबात उबात तो ना बा? नाही। कुछ कहा का? नाही। ना कहा? तो दवाइया कैसे देई तोका जब ना कहा तो? वह पेटवा जौन झरत बा खल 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 खल। अच्छा, ओकरे लिए तोहार दवाई हार्ड देब, हाँ? हाँ। लावा तोहरे आला लगाए के चेक करी। ठीक है। कुछ बीमारी समझ में आए। अरे यार, गंधवा ढा मारा तू यार, पूरा माहौल खराब कर दिया तू हियाँ का। कैसे मरी जाए तो कम दवाई दे, तू भागा हियाँ से भाई। अउते मान, उ जौन की लैट्रिन खूब बराबर करता था, वही हाल है। और बिचवा बिचवा में गैस बन जाता है। आ कतहूँ चड्ढियन तो ना हो जाती है? दो ठे बहाए दे है। चड्ढिए? हाँ। अरे यार, तब फिर तोका दवाई हम हार्ड देबै। और कतहूँ चड्ढी में छेद हो जाए तो और खरीदे के पड़े फिर। ला। कई दाएं खाबे एक? एक दाएं आगे, एक दाएं पीछे खाई ले है। ठीक है। और पिछवाड़े जाके ना खाया। हाँ, घर के मुहारे क लगे खा। हाँ, और ओकरे बाद गरम पानी से खाया। ठीक है, हुआँ बाटे उ गरम फ्रिज लाए ही। का? फ्रिजवा में धई देब, गरम हो जाए पनिया। फ्रिज लाया है? हाँ, गरम वाली। पैसवा? पैसा? कई रुपया भवा? 20 रुपया। अब भाई, हम बोहनी करे तोका बताइ देत हूँ। हम वैसे करबे करी थे। हाँ। जाई? चला फिर चला। नमस्कार बहिरू। जा, जा, सरवा गंधवा देता, जा। मलिच्छ मनई है एकदम। हाय, हाय। और जा मैच देखे। कहाँ गया? टूट गया रहा मैच देखा। कही जौन है, कान उन बांध लिया, जब बतावत रहे ठंडी लाग गई, तो नहीं समझ में आया, अब लाग गया है तो चला इनका ढोवा ससुर का। चला तोरे ना लागत कबो ठंडी। चला। इनका ढकेल दे, इसे गिरिन जाए जौन है। ढकेल दे बाबू, बाबू बता देबे के जान ले। तोरे बबुओ कहत रहन तो ना सुने जौन है कि ठंडी में बांधे जाने रहा क्या ही। और मैच देखे जा। हाँ, इनका जियावा बानर से जौन है कुल लिया जा, जौन है इनका समझ में ना आवत है। हाँ। देखा, इनका देखा, ऐसे लाद के ले आवत है, जौन है गिर पड़ता है, जौन है ठीक से बैठो नहीं पावत है, कि बैठा रहा। दवाई लिया आया, मारे आया। हम डॉक्टर खिया मारे मने लिया जात है कि दवाई करावे लिया जात है? हैं? पकड़ के बता, बाबू, चिंता ना करा। पकड़ के लेके चला, इनका देखा था, ठंडी लाग गया, जनाता है, फालिस गिर गया है। बैठा भैया, बैठा। तोरे फालिस मार दे, सारे नहीं के। फालिस गिर गया है। बैठा। वो साइकिलिया गिरी रे। फालिस मार दे, यहाँ इनके लागत है। कामे नहीं करता है हाथ गोड़। जय राम। तै ठीक से देखा इनका। क्या बोल भैया? हाँ। तै ठीक से देखा इनका। बहुत परेशान कर दिया। का भाई, हम ना लगे, का भाई? हाँ, हाँ। रुको, हम पकड़त हैं। बैठ जा, पकड़ा इनका यार। हम ना लगे, पकड़त हैं यार। भैया। भैया। बस। हाँ। ठीक से चेक करा। तू जरा कसाई है, हमको दवाई करा। कहाँ बात पिरात है? अरे, सब सही होई, सही होई। इनके बहुत तेज ठंडी लागी है यार। हाँ, हम जानते ही ना। कहाँ गए रहने? गए रहन गड़वारा में देखे। तू लागी रहा सारे के गड़वारा। हम गए रहे, हम शांत रह एकदम। हम पहले रहे दस्ताना उस्ताना। सुई, सुई। पिरात ना, चींटी एस काटे रच के। हम ना लगावा सुई, हम ना लगावा। आराम से लगाइए, आराम से। आराम से लगाइए। पकड़ रहे भैया, हाँ? हम ना लगावा, हम ना पकड़ ले भैया, पकड़ ले, पकड़ ले, हाँ, पकड़। हम ना लगावा। देखा यार, साला लात मार रहा है यार मेरे को। ए यार, डॉक्टरों हालत खराब कर दे रहा। आराम से, आराम से। अरे यार, मेरे को लात मार दिया यार। चलो, हो गया। ऐसे बरकत को मार दे रहा है एक लात एकदम। अरे बरकत परेशान थे इससे। अरे, अरे, माधव बेटा रे, चलो, बैठाओ इसको, बैठाओ। अच्छा, बैठाओ, बैठाओ। बैठाओ, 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 बैठाओ। अरे यार, कुर्सी पे बैठाओ तुम। कुर्सी पे बैठाओ, कुर्सी पे बैठाओ। बैठो आराम से, बैठो। कुछ आराम है? इस ठंडी लग गया है। आराम होए, आराम होए। अरे सारे तो मारे के लगे आए बहुत। अरे यार, अरे आराम से बैठा। आराम हो गया, आराम हो गया। आराम से बैठा। चलो, इसको बैठाओ और तुम इधर बैठो, हम दवा दें। बैठा रहो, बैठा रहो, बैठा रहो। चुप। बहुत चिल्लाता है। तो का साले हम जूतन मारत चला जब गए, रोकत रहे ना मानेन, अब ठंडी लाग गया, लाग गए है, जौन है। अच्छा, इनको दवा हार्ड दें कि नॉर्मल में दें? नॉर्मल ही दे, नहीं चल बस ही। हाँ, यहू आप सही कह रहे हैं। सर, हम एक बिल कम भरे रे। हाँ। जो एक बिल और कराई एक मारा दे। नॉर्मल लेत है, नहीं टाइट होए लागे, फिर कौन पौगे? चुप! हम डाल के पीछे इंजेक्शन वहाँ। इसको पकड़ो। नहीं आवत इनके जौन है, मैं देखे जाइए। 100 रुपया हुआ है आपका। कैसे 100 रुपये हुए? 50 रुपये जो लात मारने का, 50 रुपये दवा का। यार, कुल हमार जौन है, पैसवा जौन है, लाते मराई चला जाए, तो दवाई का लेबे? पहले मरीज हमारे गैस का हम इसे हुरेर दे एकदम। हैं? पहले मरीज आया है ये। सर, 250 रुपये चुराए ना आया, बतावा। 500 रुपये बरकतो खिए देवाए रहे लात मरौनिया। भुलाई अरे यार, पहला मरीज हमारे के यहाँ आया साले, तो हम कान सुन नहीं पाते हैं। तो जरा डॉक्टर, कुर्सी सही है, नहीं तोड़ दे कुर्सी हो तू। और क्या? हैं? मजबूत कुर्सी है। तो पैसा क्या करेंगे आप? पैसा कैसे होगा? पैसा तो नहीं है डॉक्टर साहब। तो आप दवा रख दो, पैसा जब लाना तो ले जाना फिर दवा। अरे डॉक्टर साहब, कल ले लिए, नहीं तो मर गई है जो ना। अरे चलो, कोई बात नहीं, आप लाके दे देना बाद में, हाँ? पर इनको यहाँ से अभी तुरंत ले जाओ। ठीक है। तुरंत। डॉक्टर, सुबह शाम खवावे के है? हाँ, सुबह शाम। अच्छा, अच्छा। दोपहरवा वाली कहाँ गए? अच्छा, एक इंजेक्शन अभी और लगा दे रहे हैं हम। वो हाथ में लगेगा। नहीं, उससे पकड़ दो। वो हाथ फायदा करेगा, हाथ में, हाथ में। जौन एको होलवा भा है, वो बंद हो जाए। अरे, तो मारो। रुक जा, रुक जा। आए बाटे कहाँ से आ रहे? ऐसे दूसर का होलवा बंद हो जाए, जौन कहा तहा हो गया। काहे भी ना करवाया? हाथ में लागे वाला। बस, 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 बस। बस, आराम से। चलो, अब ले जाओ, ले जाओ, कोई दिक्कत नहीं है। आराम से डॉक्टर। या तो ऊपर चले जाएंगे तो आराम हो जाएगा, कोई बात नहीं, ले जाओ। या, ये पछवा चल रहा है। देखा, डकरात है एकदम भैंसिया में। लिया जा यार। देखा। बछवा भा है। बैठा ठीक से, आराम से बैठा। बतावा, ऐसा मरीज हमारे यहाँ आया ही नहीं साला। बैठा। बैठा था। ठीक से बैठा। ठीक से बैठा। अब डॉक्टर रोके है, अब मैच देखे जाया ना तू। ठीक है? हाँ, अब मैच देखे जाया ना, डॉक्टर रोके है। हाँ, इतना इतना पैसा सब चला जाता है, हैं? ठंडी में कैसे पैसा आवत है, तोका कुछ पता है? हैं? रोवे कहि द्या बस। कैसे उल्टा बैठा है? ऐसे बैठा जात है? ते कई सुइया जौन लगवाए, उ सही होए बरे लगवाए। हैं? अब कतो जाए के है ना, कमरा में बैठा रहे।